एक भैंस का हुआ मारे एकदम नारद करे है। इतना इनका हरियर चारा दूसरे के साला कुकुरो के दे देत खाई लेत है, लेकिन ये चार गोरू होते ना कि एक्को तोसे छूटत ना, तब पेल के मद्दू एकदम झांवर कइ देते। अब झुरवाई ते एमे साना पूना मिलाई, तब तो देई इनका। का बताई, एकदम नरक करे हा तू। चली देखी भैया का करत है का नहीं। दू लड़किया त हमार जान ला बहुत लायक निकल गए। एक लड़किया सार हमार लफंगा है, एका ना पढ़े से ना लिखे से। सोचे रहे कितना पढ़ाउब कितना लिखाउब। अरे दादा रे दादा, एका सारे के कह रहे मनई है, मड़हिया नहीं बनावत है, गोबर काढ़त है। अरे कंगुआ, का रे चूतिया, का रे, एक बात बताओ हमका। का बाबू? कई बज गया? घाम देखा था आकाश से चढ़ गया। 11 बजत होए अबे। गोबरे काढ़त हा तो चूतिया, मड़ही तोहका हम कई दिन कह गए मड़ही बनाई दे। कइ देते उहो कमवा कइ देबै। देखा था कैसे खराब हो जात बा। कइ देते, हाँ? कइ देते उहो कमवा कइ देबै। का कइ देबै? कइ देबै, काहे परेशान है? करा काम धाम, समझा? एक बात बताओ, उधर पढ़ाई जान कि नहीं रे? अब हमका का पता, उ जाते हैं उनका ठाकुर साहब फरोही करे। पढ़े लिखे होता तो काहे गोबर करता तू? अब हाँ? का, जौन हमरे किस्मत में आवे, घर कमो करे के तो केहू चाही? पढ़े के दाम अरहरी में बैठत रहा, जो खाई एक बेटवा के पकड़ हुआ के लिए आए के, हैं? घर कमो के केहू चाही? दुनो जने पढ़ा था, नौकरी पाए जे, हमार तो आज सब मौजित रहे। उधर का रिजल्ट निकले और जल्दी आप कुछ पैसा दे देते। ठीक है। कहाँ गए उधन देखी का करता है, आज रिजल्ट निकले उधन के। चली देखी का करता है, का नहीं। आज रिजल्ट निकले धन के। है कहाँ गए? है मामवा? है इधर दुआर वो नहीं है, कहाँ गए? ना विधायक कहीं देखाता है, ना कौनो देखाता। का बाबू? अरे, अरे रिजल्ट निकले, अबे घरे बैठा है। अबे बड़का भैया के इंतजार करता है, कहाँ बाटे नो? अरे वो तो हूँ गोबर बहावता है। हाँ, तोसे कुछ कहे रहे, कल पैसों से दे के आओ। अरे पैसा दे काहे ना, हाँ, गला फरुही करे। का बो? विधायक का कहाँ? भैया पैसों बा। हाँ, देते पैसा दे, रिजल्ट निकले। गए लग जाए उनके खिए सब बिल का सब। अरे, तै कहाँ घूमने घूमत आए रे? बाबू के दोस्त के ना, ना हो जाए हमरे साथ। हाँ, जल्दी दे, दे, दे के पैसा दे। 4, 6, 8, 10, 1000 तू ले ले। और नंबर छोट है, 900 तू ले ले। हाँ, जा, मजा कर। मारा एकदम दशा बदल दे घरे के भैया, तू सब आई जा। और का? चल, हम जाते फरुई करे, हाँ? हाँ, जा भैया, जा। हाँ। चल। जाते बाबू। हाँ, रिजल्ट निकले, जल्दी, जल्दी आए रे। अब घूमे ना, सीधे स्कूल से घरे ना आए रे। चली देखी का जनी का करत हैं, गदलायन अबे तक ना आयन भैया। अरे 1 घंटा होइ गया ससुरवा स्कूल से रिजल्ट लेके नहीं आए। ए बाबू, ए बाबू। अरे आ गया का भैया? रिजल्ट निकल गया, पास हो गए। अरे पास हो डॉक्टर बन गए। अरे डॉक्टर बन गए। हाँ। अरे और भैया, जान ला हमार वालो काम बाबू, आशीर्वाद दे, तोहार आशीर्वाद लग गया बाबू। अरे भैया बहुत बढ़िया। अब अच्छा तोहार बियाह शादी कर दे, डॉक्टर बन के बाद भैया विधायक नहीं आए बे। आवत बाबू, आवत है। अरे पास भाग ना। पता नहीं, पूछे ना, कैसे भैया आवत है। अरे पूछ ले करा। अरे बहुत बढ़िया बेटवा, जान ला तोहार तक पढ़ाई लिखाई हमका इतना अच्छा लाग कि तू डॉक्टर बन गया। अब विधायक आ जाए, उहे पूछ ले का बना का, देखा के फोनो करता है बेटवा। हम जान के वही मनाई, जान के अरे रुका, हेलो, अरे भैया, अरे हाँ भैया, अरे मास्टर साहब, अरे लड़का, अरे आप पढ़ावा लड़का भैया, डॉक्टर बन गया हमार भैया। अरे ना, अरे का बाबू। पास भए ना? हाँ। अरे मास्टर लड़कवा हमारे कबो पास हो गया हो, पास हो गया ना? हाँ बाबू। अरे हे मास्टर साहब, पुलिस बन गया लड़का हमार हो। अरे बहुत बढ़िया, मिठाई पहुँचा दे, बिल्कुल मिठाई पहुँचा दे डॉक्टर। हे भैया, मास्टर तोहरे फोन करे रहे, कहें लड़के तोहार मास्टर बन गया, डॉक्टर और पुलिस बन गया भैया, मिठाई कब फ्री हो गया? हे बैठा। बाबू। अरे का भैया? बड़ा खुशी आज गया। अरे डॉक्टर बन गया, पुलिस बन गया। अरे यार, चला हमार मेहनत सफल होइ गई जना। हम एकदम जान ल तू सब हमार मेहनत एकदम सफल कइ दिया। ससुर की नाती। हाँ? तोर मेहनत कमर रे, मेहनत हमार भव कि तोर भव रे? पढ़ाई लिखाई हम, पाई फीस फाकड़ा हम दे, तई कौन रे? हाँ? अरे भैया, पूरा मेहनत के पैसा दिन तब देखा, हम नौकरी पाई गए ही। अब देखा ये दिमाग लगावत बाप। अरे यार भैया, ये तोरे नौकरी से हम खुश बाटी यार, तू सब तो ऐसे कैसे बोलत है? अरे नौकरी पाई गया, अब जान ले गांव देश में नाम होए हमार। अरे नाम तोर ना होए रे, नाम हमार होए। एक बात बताओ, बात बताओ, बाप का नाम हो तो बेटवा, अरे ससुर तो अरे मेहनत सब जानत है के खर्चा करे इनके सब के पिछवा ना। हाँ, हाँ, ओकर मेहनत ये तो हमारे अरे, वो खर्चवा ले बिना कहा था। नहीं यार, हमको पैसा तो ना चाहिए भैया। अरे कौन बात अरे, ऐसे जिन बोलत जाए यार, नौकरी पाया है। सुना, ई ना, एकरे आँख हो जाए। हाँ। एक बार भाई नौकरी पाए, तो कमाए के देंगे। हाँ। एकरे भी जाही का आँख हो जाए करे। देखा, 10 रुपये कमाए दे। कौन बेटवा ना? अरे यार, जौन खर्चा के का बताए, ज्यादा ही दे भाई। अरे यार, भैया, तू सब यार एकदम तू सब ड्यूटी की तैयारी करा। चल, भैया, एकदम जान ला, बहुत खुश है, तू सब करा अपन, करा। ई देखा, ई करे आँख होई के बाद हमार भाई नौकरी पाइ जा। हाँ, हाँ। और जवन कमाई धमाई देंगे, हमका देंगे। हाँ। लेकिन ऐसे ना होई बेटवा, घबरा ना, तू दू जने जा ड्यूटी, हाँ, हम हाँ, हाँ, बाबू, गाँव घूम के आई, बताई कि मिठाई भाई संझक बंटवाऊ सबके। चला, लड़किया हमार दू ठी रहन, बड़ा सकुर सपूत रहन। देखी यार, ये हम ट्रेनिंग पे जात हैं, तैयार भइल कि नहीं? हैं, ए भैया, बहुत का रे विधायक का? ए मामवा। चल, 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 चल। अरे, कपड़ा उपड़ा भर ले सब ना? हाँ बाबू। हाँ बाबू। चला भाई, जा, जा। हाँ, अच्छे से नौकरी करा। और तू बढ़िया ट्रेनिंग करे, ठीक है? ठीक है बाबू। हाँ। एकदम मन चित लगा, एकदम कपड़ा उपड़ा सब भर ले ना? सब। हाँ, कपड़ा भर ले आए। बड़ी जल्दी तैयार हो जाता। अरे चल। जाता है। हैं, बाबू। ई का जानी कहाँ से आ जा? जा, एकदम यार, तू सब ट्रेनिंग पे जा, मौज करा। अरे का मौज करिए? तो का जरूरी है, लड़का ट्रेनिंग पे जाता है, ड्यूटी ज्वाइन करे जाता है। बाबू हमार छोड़ा। हाँ, पैसो मिल जाए भैया, मिल जाए पैसो। परेशान नहीं यार, तू सब पैसा खातिर। अरे का परेशान है, पीछे पीछे लगा। पहले काम कर। हम तो कमो करते ही। नहीं, नहीं, काम कर। जाता हम, विदा कइ दे हम। नहीं, नहीं, विदा हम चला जा, जाता है, चला जा भाई। तो काम कर, काम पैसा मिल जाए, परेशान नहीं हो बाबू। जा, पढ़ाई कह रहे सुधारे ना। जा, जा भैया। हाँ, जाता, जाता। हाँ, अगर कौनो होनी भई ना, कौनो डगरा अगर संकट ए भैया, रुका। तो बहुत मारा, बता देत बाटी। जो तू बार बार आ जात। चला, जा, जा लड़का, चला लड़का, ट्रेनिंग चल। गोबर ओबर काढ़ ले। अरे देखी लड़कियन के बड़ा मया लागत है भैया। देखी कहाँ गए लड़कियन हो। ए, जा, जा बेचारी। जा, जा भैया, जा, जा। जा, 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 बाबू। हाँ भैया, जा, जा, जा। जाता हूँ। हाँ भैया, फोन फाकड़ा करत रहा भैया। ठीक है बाबू। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। छुट्टी मिले, चला आया भैया। ठीक, ठीक। हाँ, ठीक है भैया। चला भगवान, पढ़ाई लिखाई लड़का नौकरी पा गया हो। हाँ? ले चली, दे दे। अरे भाई, कब है, गंगुआ? एक बात बताओ, अबे तू भैंसों को पानी नहीं पिया, चूतिया। जात ही उनका सबको विदा करे चला गए, हम कह दो, सब कमो हम जरूरी रहा विदा करब का? हम विदा ना कर सकत रहे का? अरे तो भाई रहे ना यार बाबू, तू तो ऐसे बताओ, तो दुश्मन हो गया। हाँ? चल काम कर। काम कर दे। देखा ये आटे देख ले। और बार ले, ठीक है? बार ले। फरीदार दुनिया नावत। हाँ, कौन फरीदार आज नौकरी पाए गया, तो हम एकदम मारे आप पात्र करे। तू पढ़ लिख ले तो अरे बैठत रहे, हाँ? बोल ले। बोल ले। अब काम करा, हल्दी से हौदा झाड़ दे, अब कोर बार ले, बता दे तो बाटी। का बताई भाई, अरे देखा था, धीरे धीरे 2 साल बीत के लड़का हमार नौकरी करत है, लेकिन कभो बाबू के मरे जिए के हाल ना लेही। हम सोचे रहे लड़के हमार जात हैं, नौकरी करिए, बाबू के मान सम्मान देइए, पैसा कौड़ी देइए, लेकिन कभो बाबू के जिए के हाल ना लेहिन भैया। जोखई भाई पहुँच गए होइहीं, कहे जात है लड़के से तोहरे बात कराओ, देखी जोखई भाई पहुँचेन कि नहीं। ए भैया, लड़का का नौकरी पाई गन, भुलाई गन। अरे जय राम भैया जोखई, अरे पहुँचे कि नहीं भैया, लड़कवन मिलेन कि नहीं हमार? अच्छा मिला रहेन, अच्छा अच्छा अच्छा, है? अरे राम रे, अच्छा बियाह कइ लेहेन, अरे दोनों मिली, ओ तेरी की। बतावा भैया, कितना ऊ बात यह है, बाप के ना पूछेन, बतावा लड़कन हमार बियाह शादी कइ लेहेन, हम इतना इनका सबके पढ़ाई लिखाए भैया, हाँ? एक एक देखा था जमीन बेच के आपन पढ़ाई लिखाई, लेकिन बियाह शादी कइ लेहेन, नौकरी पौते मान भुला गएन भैया, बियाहो में हमका नहीं बोलाएन भाई, हैं? सही है कि नहीं? का बा बाबू, ये बियाह कइ लेहेन? अरे भैया, अरे भैया, बेटवा, वो धन देखा 2 साल होइ गया। हाँ, हाँ, दोनों हाँ। मिले रायबरेली में भैया बियाह कइ लेहेन। अरे बाप रे, पूछबो न केन हमका तो। पूछबो न तो जोखई का। अरे कौनो बात ना, खुशी के भाई ते है ना, अपन लड़के तो लड़के है ना हमार भाई, खुशी के बात है, बियाह कइ ले, ना पूछेन तो ना पूछेन। काहे के एकर इतना दिल पिजी ले ओकर ना, दिल बीमार हो जाए, काहे अरे परेशान भैया, है तू? का बताई, हमका बड़ा टेंशन होइ गया बेटा। नहीं, टेंशन जिन ले ना, तू जान ला कि यह उम्र में एकदम परेशान हो जाबे तू। अरे टेंशन बेटवा, यह बात की बात अरे, हम जाते हैं लड्डू ले जाके बंटवाई था, काहे परेशान है तू? अरे, एकदम ये यार मिठाई खियाओ, चले हो एक दिन। ये बेचारा हमार एक लड़का बा, कितना मान सम्मान हम लोग देत है, उधर लोग देत है, हमेशा पैसा कौड़ी देत रहा, लेकिन आज हम ना हमका पूछे, ना इनका पूछे। का बताई भैया, इतना हम अरमान सजाए रहे कि भैया घर बनाऊ, जमीन लिखाऊ, बेटवा के नौकरी पौते में। लड़किया सारे हमार कहन, "बाबू, हमका पढ़ावा लिखावा, जमीन बेच देबे, हम जमीन बना लेब।" आज बतावा, कितना मनई के हम बियाह शादी के अपन अरमान ला सजाए रहे। अरे भाई। ऐसे लागत है कि हम मर जाब। अरे बाप रे, जियरा बड़ा धकधकात है। अरे हे बेटवा गंगू, अरे भाई, अरे राम हो, अरे दादा, अरे राम हो, अरे भैया, अरे राम हो। अरे, ये बड़ा तकलीफ में है। अरे भैया, अरे तोका यार राजू, हम बताई, टेंशन जिन ले यार, तू काहे परेशान है? बड़ा अरे टेंशन जिन ले, उधर नहीं है घरे यार, काहे परेशान है भैया, एकदम तू? बड़ा टेंशन होइ गया, हम जियब ना भैया। अरे नहीं, ये जिन करा यार, रुक, हम फोन लगा के बोला देते, तोरे तो इतना टेंशन उधर से होइ जात है। अरे टेंशन एकदम का परेशान भैया? करे यहाँ। अब हमार जान ला, जब से हम सुने तो हमार जीव निक ना आया है भैया। हेलो। जान ला बेटवा। अरे जोखई काका, जयराम। हाँ जयराम, अरे रच के हमरे भाइयों के बता देता, बाबू के तोरे तबीयत खराब होती है बड़ा, उधर ही बियाह कर ली ना, टेंशन में हो जा। चला उते रच के यार, भैया मिल लेते ना, परेशान हो जाता है। बोला दे, कह दे बोलावत हाँ बाबू। हाँ बोलावत हाँ यार भैया, कह दे हाँ भैया चला आवे भैया। हाँ ठीक है। दोनों मिले बोलाए ले भैया। हाँ, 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 भैया बताए दे, जरूर आवे ना। ठीक है। टेंशन जिन ले, का कहा भेज देबे सुबेरे। पागल बैगल, चला, चला हुआँ। नहीं, रह तू यार टेंशन जिन ले, चला। ये नहीं ना बेटा, तू तो बहुत टेंशन लेत है, काहे परेशान है यार? ठीक है, हम बाटी ना तोहर, हम तनी करब सब। हवा लागत, ठीक। अच्छा, चला ठीक है, पानी उनी लेता होता ही हम तोहर। बतावा, जेका हम भैया नालायक समझत रहे, उहो यार लड़के हमार जान ला होत है, हमारे दुख मुसीबत में कम से कम साथे है बेटवा हमार। कहाँ गए भैया पनिया ला? अरे हमार गटइया तो की ज्यादा है। ले बाबू, उठा, पानी पी ले रच के तू। काहे इतना टेंशन ले लेता है यार, एकदम दिन ब दिन। बतावा, हम उठ ना पाओ। बस। डॉक्टर रोके हैं, ज्यादा पानी जिन दे है, वैसे हल्का पानी ले ले बस। भाई। परेशान जिन हुआ तू तो एकदम यार, परेशान हो जात है। आज फोन कई दिन अउते होए, ये सब दोनों जने। बोलाए दे बेटवा। हाँ, अउते होइहैं, काहे परेशान है? एक दाव देख ले भाई। देख लेबे, काहे तू तो यार उधन के पीछे परेशान है, उधन सारे गए। हाँ भाई, विधायक, विधायक, बाबू के? भाई करो तोरे ना आवत है का भैया, बैठा, बैठा, पानी लावत है। का विधायक? बैठा। हाँ बाबू। का ये भाई ये? हाँ बाबू। रहा भले बेटवा? हाँ, हाँ बाबू, एकदम भले रहे। कबो बाबू फोनवा न करा भाई ये। का है ना बाबू, ड्यूटी बहुत टाइट चल रही बाबू। अब हम बचब ना बेटवा। ऐसे जिन कहा बाबू। अब हमार जान हमरे अखिए का नियार देखाता है भाई। तार बड़का भैया ना आयान भाई। अरे ज्यादा वो बिजी रहे नहीं कर ये भैया ले पानी बाटे, ले पानी पिए तू, काहे परेशान है? पानी उमर रख दे। अब जान ले तू आइए, ठीक है, आ जाइए। इनका बताए कि एकदम का जाई भैया, ड्यूटी हमार लगी है, फोन फोन आवत है भाई, हमका संझा फिर जाए के पड़े। ए भैया। अच्छा बताओ भैया। हाँ भैया। बड़का भैया काहे ना आया यार? बड़काऊ? हाँ। बड़काऊ कहे ना बाबू बीमार है। हाँ। जा तू चला जाबे, बीमार है। अच्छा। अगर बाबू खत्म हो जाए तो हम चला जाए। अरे यार बाबू हमारे यार मनई न होए, का बहन और कथा सुन के बता जाए यार तू। मतलब दोनों जने पारी बाले आ, बीमारी तू आए हमारे पोहइये, सारे पारे आ एकदम तोका सबका सारे दिन रात मेहनत के पढ़ाएन बाबू तोरे खातिर, काव ना है के तोरे सब खातिर सारे। 2-2 साल दिन बीत गए, एक दाईं फोन ना कर पाया। का था बीमारी पाया हमारे भाई ये। भाग सारे यहाँ से तो निकल लेंगे से, दिखाई जिन पड़त जाया। जा भाग सारे, ना जरूरत है तुधन का। संझा गाड़ी हम जाते हैं। हाँ जा निकल ले। हम बाटी काहे परेशान है। देखा था मार देब सारे गिर जाबे। दिखाई जिन पड़त जाए दोनों जने हमरे घरे। काव कहे बाबू? कुछ ना है बाबू। मझिलका काव कहे भाई? मझिलका कहे कि बाबू बीमार है, हम आऊ। बाबू मर जाइए, बड़का भाई आइए। अरे बाप रे, ऐसे कहत रहन का? हाँ, ये सारे बनाए यार सामान बाबू के हमरे। ये हमार औलाद है। हम बाटी न तू काहे परेशान है? मनावत ना बतवा मर जाए। हम बाटी न तू काहे परेशान है? का सब करब हम, आऊ खाना लेके आवत है तोका। बतावा भाई गंगू, ए भाई गंगू, कहाँ गया बेटवा? अब हम जियब न भाई। गंगू। का हो बाबू? ए भाई। खाना बनवाइए रे, काहे परेशान है? भाई। अरे रुको, तोका हम ले चलते ही, फोन करते ही। नहीं तो बेटवा, डायरेक्ट ले चलब। अब हम जियब ना। नहीं, ये काहे कहते राजू, तू तो यार हमार दिल खराब कर देते। भाई। एक दिन बोला कर, बताओ तो इधर तू रुक जा। हमार कसम खा बेटवा। कवन कसम खाई जाए? तू हमार कसम खा। कवन कसम खाई जाए? तो मारे अंत पंडित जी बोला यार, तो मैं फोन करता ही। तू भैया हमार सुना भैया। बतावा। तू हमार कसम खा। कवन कसम खाई जाए? हाँ। तू जीबे यार, तू काहे परेशान है यार? नहीं भैया, तू हमार कसम खा। कवन? अच्छा, तोहार कसम खाते ही, बतावा, बतावा। हमारे मरे के बाद हम दो लोग ला बोलाऊ बे बेटवा। यार बाबू, तू काहे मरे के बात करत है यार? हमार दिल के बैठावत यार। अब जियब ना भैया। काहे परेशान है? हम तोका जियाऊ। बाबू, बाबू, ऐसे जिया, ऐसे जिन जा छोड़ के बाबू। बाबू, ऐसे छोड़ के गई। उठा यार, तू ही तो हमार सहारा रे। कवन कसम दे दे यार तू।